27 लोगों का मर्डर किया हूँ मैं, ठीक है? हल्का फुल्का मेरे को ले लिए क्या तू, हाँ? हाँ, हाँ, चल ठीक बा, तो करे होबे, तई करे होबे, हमसे तोसे का लेवे देवे के बाटे? बतावत है। देख, ये मेरे को मना करे लिए। नहीं, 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 तू जा, जा, जा। तोसे तो हम मर जाई ना, तबो न बियाह करी, जाने। तो ये समझ लेना, ठीक है? पंगा मेरे से ले रहा है। नहीं, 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 एकदम ना है, बच्ची। दुनिया में एक लड़का ना रह जाई ना, तबो तोसे हम बियाह ना करी, ठीक बा? चल ठीक बा कुकुरा, तोसे हम बियाह कर लेबे। देख, देख, गलत लिबाज में बात कर रही है। अब अच्छा, ई बताओ, जीजा नाम नाहीं पता बा है तो का कही, कुकुरे ने कहा? हाँ। कब से मैं भटक रही हूँ, कहीं यहाँ, कहीं वहाँ, पता नहीं कैसा गाँव है ये। मेरी दीदी का ससुराल पता नहीं कहाँ, कौन से गाँव में है, मैं कहाँ जाऊँ, कहाँ नहीं। घर से भी कोई नहीं आया लेने। एक बार फोन करूँ। इन लोग का तो फोन भी कभी चार्ज नहीं रहता है। वैसे गाँव में तो लाइट होती नहीं है, तो चार्ज कैसे होगा? क्या करूँ, अब ऐसे सीधे ही जाना पड़ेगा। अरे बापा रे, बियाह गई, बियाह गई, बियाह गई। तुहें बुजरौ नहीं ते हम, हैं? फलवावे लिया घरे काहे फली ना रे, हैं? बच्चवा कहिया देबी, हैं? खाए पिए जरा, एक अढ़ैया ले खाए लेबू, और इतना हम चरावत जाइत है बुजरौ, बच्चा देवे कही तो बच्चवा काहे ना देती रे, हैं? फलवावे लिया घरे काहे ना फली रे? बकरो पसंद ना आला का तोके, हैं? अरे साला, ई कौन माल जात हो? तब परदेसिया माल लगत हो। अरे, बैठ। अब चलत है, इन्हें फंसाई। इन लोगों का तो फोन भी नहीं लगता है और ऊपर से मुझको घर भी नहीं पता कि ये लोग का घर कौन से गाँव में है। अब मैं करूँ तो करूँ क्या, जाऊँ तो जाऊँ कहाँ? फालतू में मैं ये लोग के यहाँ चली आई। का हो, कहाँ जात हो? अच्छा, ये बताइए दादाजी कि यहाँ पे प्रदीप का घर कहाँ पर है? प्रदीप के घरे को का आई? अच्छा, ये बतावा। हाँ। प्रदीप तोहार का लगत हन? वो हमारे जीजा लगते हैं। जीजा, अच्छा, जीजा। हाँ, वो हमारे जीजा लगते हैं, हम उनकी साली साहिबा हैं। साली साहिबा, लेकिन तू एक नंबर पीस हऊ। मतलब? मतलब जैसे मैं ये बोलती, एक नंबर पीस होती तुम। ये कहाँ की भाषा आप बोल रहे हो? ये आपकी जैसा बोल रहा हूँ। पढ़े लिखे हैं आप? हाँ। कितना तक पढ़े? ग्रेजुएट मैं की हूँ। अच्छा, 10 का पहाड़ा सुनाइए तो। 10 का? 10 का पहाड़ा नहीं जाने दीजिए, वो मुझे आता है लेकिन मैं 10 का पहाड़ा तो आता नहीं है, चले हैं इंग्लिश झाड़ने। अगर आपको घर पता होगा, मतलब पता है कि प्रदीप का घर कहाँ है तो हमको बता दीजिए, हम चले जाएं। अभी मुंबई से उतरे हैं हम यहाँ। एक मिनट, मैं सोच के बताती हूँ ना, मैं सोच के बताती हूँ। सोच के बताती हूँ। ये दादा है कि दादी? अपने बेटवा के बियाह ऐसे करा दे, एक नंबर हमार बेटवो मजा मारी, हमहू मजा मारी। अरे साला रे दादा रे दादा, ये मैं बोल रही हूँ ना, ये आप मेरे बेटे से शादी करेंगी? यहाँ हम शादी करने नहीं आए हैं, अपने जीजा के घर पर आए हैं, ठीक है? अगर आपको घर पता है तो बता दीजिए, वरना हम चले जाते हैं। अरे रुकिए, रुकिए, एक मिनट, एक मिनट। आपको घर जानना है ना? हाँ, घर पर जाना है। तो प्रदीप का घर ये इधर से जाइए। हाँ। फिर दाएं मुड़िए। हाँ। दाएं के बाद वो जो मड़ई दिखत है ना, हाँ। वही वाला है। अच्छा। हाँ। चलिए ठीक है, बहुत बहुत धन्यवाद बताने के लिए। और ऐसे किसी से भी फालतू बातें नहीं बोला जाता है, ठीक है? ठीक है मैडम। चला मैडम जी, हम अपने घर के पता बताए ही आवत ही। ऊ प्रदीपवा के सड़ुआइन हिया, एकर मतलब ऊ हमरे बेटवा सड़ुआइन हुई जाई ना। हाँ, वही से अपने बेटवा से हम बियाह कराई, चाहे जवन हो जाए, पटाई के। यही वाला घर बताए थे। तोहर मोट हमर छोट बा दुखाता। दादाजी, ओ दादाजी। आई गई लागत है। का हो, बोला? आप यहाँ क्या कर रहे हैं? हम तो यहीं बैठल है कब्बे से। ये आपका घर है क्या? हाँ, ये हमार घर है। मतलब कि आप हमको गलत पता दिए थे? गलत पता तो हम तोहके गलत पता काहे देब? अरे, आप आप ही बोले थे ना कि सीधा जाकर दाएं साइड मुड़ जाना, वही हाँ, तो ये मेरा घर ये है। तो हम आपका पता नहीं पूछे थे, अपने जीजा के घर का पता पूछे थे। वो गलती से मिस्टेक हो गया। हम ये कहे चाहता ही ना, मतलब हमारे बेटवा से शादी कर लेतू ना तू। आप घर बताएंगे या नहीं? हम तुम्हें घर बता देता। जाने दीजिए, मत बताइए। एक मिनट, एक मिनट। अगर आप मेरे बेटे से शादी करेंगी ना, तो सारा जमीन जायदाद मैं आपके नाम आप पहले घर बता दीजिए कि घर कहाँ है। घर? हाँ। घर तो ये इस घर के पीछे है घर। यही पीछे? हाँ। अरे दादाजी, बहुत बहुत धन्यवाद आपका कि आपने हमको घर बता दिया, क्योंकि कब से हम परेशान हो गए थे घर ढूंढते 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 ढूंढते। 1-2 घंटे से वहीं खेत के पास में ही खड़े हो होकर, हो होकर बोर हो गए थे। चलिए, बहुत धन्यवाद। एक मिनट, एक मिनट, रुकिए, रुकिए, हमारी बात तो सुनत ना है। हम ही कहे चाहत ही, हाँ। हमरे लड़के सदिया तू कइ लेतू ने। ए देखा, हमरो भोजपुरी बोले आवत है, ठीक बाटे? ई मत सोचा कि हम मुंबई रही थे तो हमें अपने गांव देश का भाषा नाहीं आवत। और आलतू फालतू लड़की समझा मत, नहीं अपने खांटी भोजपुरिया में समझाई तोहके, ठीक बा? मैडम जी। मैडम जी जाए तेल लेवाई। बड़ा कंजूस, मानत ना होई ते। कैसे मनाई? अपने बेटउआ के समझा दी का? खुदे जाके पटाई ले ओके। हाँ। A few moments later. का बेटी, किधर जा रही है? जैसे कि हमको भी हिंदी बहुत अच्छे तरीके से आता है, तो इसके लिए हमसे ज्यादा अंग्रेजी मत झाड़िए, ठीक है? ए बेटी, अंग्रेजी नहीं झाड़ेला मैं। मैं इधर एरिया का डॉन है, मालूम है कुछ तेरे को? देखा है मैं तो बकचोदी मतलब लगा पाते हैं। तेरे को क्या समझ आ रहा है? मेरे इशारों पे सब नाचता है पूरा गांव। अच्छा, तोहरे इशारा पे सब नाचत है? हाँ तो क्या? कैसे? ए, रच के नाच के बतावा। अभी निकालूं क्या, तेरे को दिखाऊं? का निकलबे रे कुकुरा? ए, गाली मत दे मेरे को, ठीक है? अभी तेरे को इधर ठोक डालेगा, ठीक है? ठोक डलबा तू हमके? हमके ठोकबा तू? देख, देख, मैं किसी और वास्ते इधर आया है, इसीलिए तेरे ऊपर हाथ नहीं उठा रहा है, ठीक है? वैसे मैं लेडीज पे हाथ नहीं उठाता। इतना संस्कार तो तोहार बड़ा अच्छा बाटे कि लेडीज के ऊपर हाथ ना उठावता, लेकिन ई जवन लेडीज खड़ी बा ना, ई जेंट्स के ऊपर बहुत जल्दी हाथ उठावत है। देख लेडीज, मैं तेरे को बोल दूं, मैं इधर शादी के वास्ते तेरे से आया, ठीक है? और दूसरा कोई बात नहीं है, ठीक है? नहीं तो अभी मैं इतना कोई मेरे को बोलता है ना, सीधा मैं ठोक देता हूँ उसको। शादी? यस। उहो तोरे जैसन कुकुर से? कभौ न करी हम, मरी जाई, बाकी तोरे जैसन लफंगा कुकुरन से हम कतौ देख, सीधी सी बोल, मेरे को तू मुंबई वाली लग रही थी ना, इसकी वजह से मैं तेरे को पसंद कर लिया, ठीक है? हाँ, तो बात ऐसी है कि अभी मैं मुंबई से ही आ रही हूँ, ठीक है? इसके लिए मुझसे ज्यादा इंग्लिश मत झाड़ो, एक बार नहीं, बहुत बार बोल चुकी। तू मुंबई वाली है, इसीलिए तो मेरे दिल में बस गई है, यही तो बात है। एहरिया होतन तोहार दिला चीर देत। अरे मेरा दिल तो क्या, मेरा सब चीज चीर दे तू, मेरे को कोई टेंशन नहीं है, बस तू मेरे से शादी कर ले। तो तोसे तो हम अपने घरे कुकुरिया के बियाह न करवाई, हमार तो दूर ही बात बाटे। ठीक बा? मेरे डैड ने बात की थी क्या तुमसे अभी कुछ टाइम पहले? डैड ने? अच्छा, तो तई ओकर बेटवा है। किसका, किसका? अरे उहै तोर निकम्मा बाप, जवन हमके कहे रहा, तोरे दीदी के घर हुआँ बाटे, दीदी के घर बताई के अपने घरे के पता दई देहेस। ओहो, लगता है मेरे बाबू ने भी तेरे से वो कर दिया। का कह दिहेस? अरे वही बात कर लिया था, और क्या, दूसरा कोई बात नहीं है। फालतू तो हमसे ना जबान मतलब तोरे के नहीं है ना, कहियो। ए लेडीज, हाथ मत उठा, ठीक है? नहीं तो का करबे? तू लेडीज है, इसकी वजह से मैं तेरे को बोल नहीं रहा हूँ, ठीक है? नहीं तो मैं इधर का दादा हूँ। जेंट्स है ना, यही के नाते तू के हम समझावत है कि एक बार, दुई बार, तीन बार हम ना समझाई, ठीक बा? डायरेक्ट लतियाई था हम। तू प्रदीप के घर जा रही है ना? प्रदीप के घर? तोके कैसे पता रे हमरे जीजा के नाम? अरे मेरे डैड ने बताया मेरे को ना। अभी चल तू, अभी चल उधर, पूरा खानदान को उधर ना अभी खत्म करेगा मैं। अरे रावणे, जैसे कि तू तो कहता कि तोप है या सबके खत्म कई देबा। अरे तोप क्या, मेरे ऊपर 27 किल का केस चल रहा है, 27 लोगों का मर्डर किया हूँ मैं। ठीक है, हल्का फुल्का मेरे को ले रही है क्या तू, हैं? हाँ, हाँ, चल ठीक बा, त करे होबे, तई करे होबे, हमसे तोसे का लेवे देवे के बाटे, हम जाते अपने जीजा के घरे। मतलब तू शादी नहीं करेगी मेरे से? अरे जा ते कुकुरा, तोसे बियाह हम ना करबे। चल, मैं घर पे ही आ रहा हूँ, चल। बड़ा आई कुकुरा हमसे बियाह करे, बहुत बड़ा नीचा ही रहा। यही घरा हौ का लागत है? लागत यही दीदी के घर बाटे। ओ दादाजी, दादाजी। का बा बच्ची? ये बताइए दादाजी। हाँ। ये मेरी दीदी का घर है? कवन दीदी? अरे मेरी दीदी। तई कवन है और कहाँ से आई है? मैं मुंबई से आई हूँ। ये का करे आई है? ये मेरी दीदी का घर है ना। अरे तो दीदी के नाम होए कि बिना नाम ही खैन तोरे दीदी जीजा? अरे मेरे जीजा का नाम प्रदीप है, प्रदीप। हम ही थई। हमारा ही नाम प्रदीप है। ई बतावा जीजा। हाँ? तू इतना बुढ़ाई कैसे गया? अच्छा, उ बतावत है, लेकिन ई तई पहले बताओ, तई इतना जवान कैसे होइ गई? जैसे तू बुढ़ाई गया, वैसे हम जवान होइ गए। अब बुढ़ा इस तरह गए कि तोर दीदी का हो गई ना, 6 महीना बिना बंद कइ दे रही घरे में हम्मे। और जनता है जौन घरे में अब हाँ घास ही होइ गया, तो घास के अगर पुअरा के तरे दबाई देत, उ घास एकदम उज्जर उज्जर होइ जात है ना। तो वैसे हम घरे में बंद कइ दे रही, तो हमार कुल दढ़िया उढ़िया पक गए रहा, बहरे आइ गई, अब ठीक होइ जाए, टेंशन जिन ले। ई कहत है, डायरेक्ट मुंबई से ही आवत हो तू? अरे जीजा, ई बतावा, इतना पूरा रास्ता हम पैदल डोलत, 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 डोलत आए ना, हमार गोड़ पिराए लगा। और ऊपर से तोहरे गांव में एक ही कुकुर मिल गया रहा, हाँ? हमरे गांव में तो बहुत कुकुर है। अरे, उ लड़का रहा, लड़का अपने आप के बतावत रहा कि हम बड़का डॉन है। वही हम दो चार झापड़ खींच के लगाए हैं। बच्ची? और तुरंत कहे हमके, अच्छा, हमसे जा दे, शांत रहा, ये रहा का? और बच्ची, हाल चाल ठीक है? हाँ रे बिड़ू, एकदम हाल चाल सब बढ़िया है। ई उहै कुकुरा हो गई, उहै, उहै। देख ले। अरे कुकुर ना हौ, ई आदमी हवा और बहुत अच्छा लड़का हो गई। आदमी तो है, लेकिन एकर हरकत एकदम कुकुरन वाला बा। अरे जाए दे, शांत रहा, छोड़ा जाए। कैसे शांत रही जीजा? ई बता, तोहरे गांव में आवत है, हमके केहू छोड़े तो तू, मतलब छेड़े तो तू ओके छोड़ देबा? बतावत है हम। का बा बच्ची, कहाँ जात है तू? मैं ये कह रहा हूँ ना, हाँ। इससे मेरी शादी करा दे। अच्छा। हम का कहे रहे तोके रे कुकुरा कि हमरे घरे कुकुर रहे ना तो उस तोर बियाह ना करवाई। उसको समझा कैसे बात कर रही है। अरे शांत रहा, रुक जा। ए बच्ची, हाँ। ई कहत है ना, जा कौनो टेंशन ना, होइ जाए, होइ जाए। शादी हो जाएगा ना? हाँ, होइ जाए, होइ जाए, होइ जाए, होइ जाए। का होइ जाए? का होइ जाए? अपने बहिनी के बियाह कइ देता ना इनके संगे। अरे शांत रहा, बतावत है। देख, ये मेरे को मना कर रही है। नहीं, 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 तू जा, जा, जा। तोसे तो हम मर जाई ना, तबो न बियाह करी जाने। तो ये समझ लेना, ठीक है? पंगा मेरे से ले रहा है। नहीं, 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 एकदम ना है, बच्ची। दुनिया में एक लड़का ना रह जाई ना, तबो तोसे हम बियाह ना करी, ठीक बा? तू जा, कौनो टेंशन ना हो। नहीं, बोलेगी जब ना, तब तो मैं जाऊंगा। अरे, तो हम कहत है ना, हम कहत है ना। अरे का तू कहत है? तू हमार मालिक है का? अरे तू टेंशन जिन ले, पागल सरवा भोसड़ी वाला, एकरे गाड़ी में जब गोजी डालब तो सुधर जइहे, मौका हेरत है, तू टेंशन जिन ले। तब का ओकर साथ देत है यार? इहे मौका मिलता, इनके गाड़ी में गोजी डाले बिना, तू टेंशन जिन ले, हाँ कही दे। होइ जाए, टेंशन जिन ले तू। हाँ, सेटिंग कर लिया ना, बात कर लिया ना? हाँ, हाँ, बात कर लिया। हो जाएगा ना? हाँ, कह दे, हाँ, हाँ। मालूम है ना, मैं कैसे भेजे में ठोकता हूँ? हाँ, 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 ठीक है। कह दे, कह दे, हाँ, ठीक है। बोलना छोकरी, क्यों शर्मा रही है क्या अभी? एके कह दा कि हमके छोकरी ना कहे, नहीं का गर्दन दबाई दे, पूरी जाए। हाँ करा, चला जाए। क्या हाँ करा, हम बताओ। छोकरी नहीं बोलूं क्या, डार्लिंग बोलूं क्या डायरेक्ट? अरे नहीं, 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 नहीं। जाके अपने माई बहिनी के डार्लिंग बोल जाने कुकुरा। देख रे बाबा। अरे हाँ करे, तू शांत रहता राजू, तू गजबई है। चल। बात करत ही ना, तू ही कि तो बात करा कि तो हमहीं। नहीं, नहीं, तू बात करके बता, समझा, मैं इधर देख रहा हूँ। कही दे खाली बस। चल ठीक बा कुकुरा, तोसे हम बियाह कर लेबे। देख, देख, गलत वाली बात में बात कर रही है। अब अच्छा, ये बताओ, जीजा नाम नहीं पता बा है तो का कही, कुकुरा ने कहा? हाँ, तेरे जैसा बोल ले रही ना, तेरे जैसा बोल ले रही ना। हाँ। तोहरे भाषा में बोला था ना, तो टेंशन का ले है? तो जोड़ी मैचिंग जमे, जमे। हाँ, जमे ना। हाँ, हाँ। मैं ये कह रहा हूँ, ठीक है? वो मेरे को बस एक बारी, वो नाम मेरा पूछ रहे थे ना, मेरा नाम राजू भाई, राजू भाई क्या? बताए देब हम, टेंशन का ले, तू जा, जा, जा। रहे, चाहे चाटू भाई रहे, हम जा, जा, जा। देख यार, मेरे को पहले मेरी बात सुन। ये मेरे से गलत लिवाज में बात कर रही है, ठीक है? तै कतो के राजा है का रे? अरे तो तू छेड़बा कौनो लड़की के तो का होए तब, हाँ? देख, मैं एक बार नहीं, हजार बार बोल चुका हूँ अभी, अभी मेरा लास्ट है, ठीक है? तोहे समझावत ही, तो मौका हेरत हई, इनके सरऊ गाड़ी में गोजी डाल के उल्टा टांग के सर्विसिंग करब हम, उहे मौका हेरत हई। तू बहुत गजब आई गहू समय पे, यही तो मौका है बदला लेके। आज इतना दिन से परेशान करे बा सबके, तो काहे के तू या तोहरे गाँव वाले के मरते कहीं ना सुधारत। मौका हेरत ही, मौका मिलबे ना करत ही, तो मौका। बिड़ू, बिड़ू, बात कर लिया ना? हाँ, हाँ, वो करे भैया। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ? मेरे सेटिंग का बात कर रहा था, हाँ, तो नहीं ना? अरे, कुछ और कथा भी ना बात होए। बंदूक तोहरे पास, तोप तोहरे पास, तो बात और कथा खोए। तू टेंशन जिन ले, जा, जा एकदम। जानता है ना? बियाह की तैयारी करा तू। हाँ, अर्थी वही दिन उठ जाए, मतलब बारात वही दिन उठ जाए, जहिया तैयार होई कहिबे, जा। शाम को मेरा डैड आएगा ना इधर बात करने के लिए। अरे तू टेंशन जिन ले, बाबू के जिन भेजा तू, हम कहा थे ना, जबान के पक्का, तू खाली तैयारी करा, ठीक ना? चल ठीक है बिड़ू। हाँ, ठीक, बहुत अच्छा लगा। हाँ, हम लोग का रिश्ता बनने वाला है। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, ठीक, ठीक। ओके, बाय डार्लिंग। हाँ, जा, जा, जा। आप तो मेरी डार्लिंग हो गई ना? हाँ, तोहरे मौत का इंतजाम, मतलब तोहरे जिंदगी के इंतजाम कइ दे है, बढ़िया से। हाँ, जा, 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 जा। जा, जा। नदी गाड़ू नहीं ते, डार्लिंग। मुँह देखते ने कुकुरे से मुँह ले है। यही तो मौका मिला हो गई। अब नहीं सरऊ के लिए आइब ना, तू बहकाए के एक दिन बोलाऊ, बोलाए और यही मड़ई में बंद कइके ना उल्टा टांग के गाड़ी गाड़ी ऊ बेट मारब ना, जब तक उ नाही ना कहि दे। हमही शिकार बनी रहे का तोहे सब बदे के? नाही समझत हूँ, तू पसंद आई हो ओके, और केहू के पसंद उ आवत ना रहा, मतलब केहू पसंद नाही करत रहा, तू पसंद आई हो, समझ गया ना? यही के नाते अब तोहरे लट्टू बन के तोहरे पीछे खुदे आए जहाँ बोलाइबू। जब आ जाए तो तुरंत अपन तेल लगा के जौन गोजी रखे है ना, तुरंत गच्च से ओकरे गाड़ी में डाल देबे और डाल के सर्विसिंग कई कई के मारब, और जब तक नाही न करिहे तब तक मारब, कइयो हफ्ता बंद करे रहब। जान से ना मारब, वैसे खाली मारब। ओकरे बाद उनकर गुंडागर्दी ना उनके गाड़ी में हल जाए। समझ गया? हाँ? बाकी ओकरे गड़िया में जब गोजी ना आए रहबा, तो ओकर गुंडागर्दी कैसे जाए गड़िया में? अरे, तू टेंशन जिन ले, ओकर हमरे ऊपर छोड़ दे। एक काम करा, तू आई हो ना, चला खाना पीना खाई ले, ओकरे बाद तोहार दीदी के बाजारे आई ना। हाँ। ई तोहार ड्रेस एकदम अच्छा ना लागत है तोहरे ऊपर। पहिले तोहार बियाह भा रहा तो तू कैसन लागत रहा? का बताई जान तू सढ़ुआइन, सही तोहे बताई, आज लगभग हम 3 साल से इहे नहाई थे, धोई थे, इहे पहिनी थे। 3 साल से हम एक्कौ कपड़ा चेंज नाई कर पावत थी। का बताई, इहे और धोती, मतलब इहे कुर्तो और इहे लुंगिया में ना सब कहत तू एक नंबर लागत है। एक नाते आज 3 साल से इहे पहिने थे हम। तोहरे लगे कपड़ा उपड़ा नाई बा का? कपड़ा था, लेकिन चेंज ही नाई करी, सब मना करत हैं, कहत हैं इहे पहिना, इहे ठीक है। ठीक बा, ठीक बा, तो कौनो बात तब तुहू तो कहत हौ, ठीक है ना? चला तू पानी दाना कइ ले, तोहार दीदी आवते होइहैं। कहाँ गई बाहिन? अरे गाहिन वो बाजारे गाहिन, दवाई आने गाहिन। अच्छा। हाँ, चला हमहू चलत हई, चला। चला, चला। चला। आवा। A few moments later. चला, हमार सढ़ुआइनियो आ गई ना, अभी चक्कर में इनकर सरऊ के ना काम कइ देबे हम। का हो पी के? अरे का हो, कहाँ जात है? अब हमार बेटउआ कहत रहा कि अब तो हमार तोहार रिश्ता बने वाला है। अरे हाँ, उनकर मौत के तारीख पक्का होइ गया, मतलब उनके शादी के तारीख पक्का नाई करे, कइ देबे। ये गलत पी के। हाँ। यो बता दी तुम्हें, हमार बेटो कितना हरामी तो मालूम हो ना? अरे हरामी है, तबई तो उनकर मारे के जुगाड़ कइ दे, मतलब उनकर बियाह करे के जुगाड़ कइ दे है। कैसन तो आज जबनी ज्यादा फिसलत हो। जैसे का है ना, अबहीं कुकुर आइ गए रहा सरवकवा, उहे काट ले रहा गोड़वा में, वही नाते गुस्सा लगा हो ओकर ऊपर। अच्छा, कुकुर काट ले? हाँ, हाँ। अब तो तू हमार पड़ोसी से तुगा बने वाला है, तू का बोलत है? हाँ, दुश्मन, मतलब रिश्तेदार। का रे? खुश रहो। चार ठे लड़का तोरे होई संग हई। पता नहीं कौन कौन डिस्टर्ब कर देते। अरे, कवन आशीर्वाद देत है चार लड़के? अरे, जाए देता, उ होत रहा था। तो का करे तू आया? जब तोहरे लड़कवा कह दे तो झूठे तू चला आया। अरे, हम आए, हम बात करे बिदा। बात करे बिना? हाँ। अब कवन बात करबा? अब तो तैयारी होइ गया होगा, तो जा, बात होइ गया होगा। तैयारी ना हो, लड़की के बोलावा तनी, जौन आई लो, उसे बतियाए ले हम फाइनल बात। अच्छा, मतलब मौत के तरीके चाहत। कि देखा। ए, सड़ुआइन, तनी यहाँ बता। तोरे ऊपर हमें भरोसा ना। हमार पड़ोसी, हम तो अच्छी तरह जानी। जीजा? यहाँ आवा तो, आवा, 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 आवा। आवा, थन पूछ ला। तू हमार पड़ोसी है, तू हमें देख के हरदम जरत रहा पड़ोसी यही नाते। का बात करत है? हाँ। ई कहा थे? ई तो उहे बुढ़वा नदीगाड़ा बाटे। का हो, मान अरे, उही बाप हो, तू टेंशन जिन ले। जाने तो ओकर बाप है के कह दे, चला जाए जीजा लोग का कटाई दबाई। अरे, हमार जिन दो, तू शांत रह, बतावत है हम। या देखा हो, कह दे झूठ है, कह दे हाँ, हाँ करब शादी। अरे यार। करे। सुना हमार बात सुना। सड़ुआइन करबू ना? अच्छा, हाँ, मैडम जी, हम तो कब्बे से कहत रहे मैडम जी, हमरे लड़को शादी के लिए, आखिर मान गए ना? ऊ त तोर और तोर बेटवा जनबा कि तोहन। अरे तू खाली हाँ कर, तू इजात। ए? हाँ, मतलब गजब तू है, हे हे करे है, बात कर, कहा, कहा, कहा। जब कुछ कहते हैं ना, हाँ, तू राजू खाली तू ही कहत है। कहत है, कहत है ना कि बियाह कई लेब तोहरे बेटवा से। बस। आए हाय हाय। अब जा। सुन के तो मजा आई गया। अब जा, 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 तैयारी करा, जा। तू हमार पड़ोसी, हमें देख के जरत है ना, यही से तुम्हें बता देती, सदिया अपने बेटे को कराए लेब, हमहू मजा मारब। हाँ, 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 टेंशन जिन ले, एकदम मजा मारबा। तू। हाँ, हाँ। तू जर जा। हाँ, हाँ, टेंशन जिन ले, जा, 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 जा। खा लिया। हाँ, हाँ, जा। सदिया कह के ले जा, करबू ने? हाँ। जो रे कई दैया कही कि करबे। मतलब जा कर, कई लेब तोहरे बेटवा से। हाँ, जा, जा, जा। हाँ, वो तो तारीख पक्का हो गया है, तू टेंशन जिन ले, जा। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जा। हाँ, जा, जा, जा। एकदम जा। और मौत के तैयारी करे रहा तू। जीजा, अब आज के आज ही हम तोहरे यहाँ से जाब, दीदी आवे चाहे मत आवे। सुना, तू ना जानत हूँ, तू जाबू ना तो तोहरे दीदी के ऊपर लफड़ा बढ़े ना कि तू हाँ कह के भाग जाबू। भागे के पीठ दिखाए के ना है। इन्हें ना बाप बेटवा के बांधे के बाद अंदर जवन जवन गोज जितना मर्जी कहा उतना मारो। हम सुने हैं कि नदीगाड़ा कहत रहा, हमहू मजा मारब, हमार बेटवा मजा मारे ना। ऊ त जीजा, मतलब जीजा मरिहैं मजा और सड़ुआइनिया। हाँ। दूनों जने के बांध के गाड़ी पे हूँ मारा जे हूँ मारा, जब तक चैली न छोड़ दे और नाही न कह दे ने, तब तक रगड़ा जाए। और जब तक सुधर ही न जाए, दोबारा कौनो लड़किन के परेशान न करे, तब तक उन्हन के मारे। और ओकर वीडियो भी बनावे के, ताकि छूटे के बाद ई ना करे कि हाँ, ठीक ना, ओकर वीडियो भी बनावा जाए। ब्लैकमेल करे। वीडियो बना लेवा जाए और कपड़ा पूरा उतार के वीडियो बनावा जाए। ओकरे बाद मरचा भर भर मुँहे में सब जगह। अरे का का बताई, कहाँ कहाँ भरा। तू देखे में खाली बुढ़ापा लागत है। अरे बड़ा खतरनाक है हम। तू जानबू ना, तोहार दीदी हमरे किहाँ कैसे टिकी है, अगर खतरनाक न रही ते। जानो, चला। हमार दीदी टिकी बा कि तू टिका है? हाँ, उहे मान ले। और दीदी के तू जानतू ना, अगर ते जहाँ तोहार दीदी जान जाए कि ओसे हमरे बहिनिया के शादी होता, उ त जान लो ना कि काली माई के रूप ले ले, तुरंत ही गर्दन उड़ाई दे, लेकिन गर्दन ना उड़वावे का। हाँ। बस जान ला कि का करे का। हाँ, काम करे को जाने नाम ना आवे। अच्छा चला जीजा, कहत है, खड़ा हुआ रच के, कहत है कि खिचड़िया तू कहत रहा बनवाई के ना, उ तो हम बनाई देहे हैं। तो चला, हमहू चलते ही खाई लेबै। जान तू का करे खा, जेल में हमें सबके ना बंद होए खा। अगर जान से मरबू, जेल में बंद होबू, हाँ। और तड़पाई तड़पाई मरबू, तो जीवन भर, हाँ। जीवन भर ब्लैकमेल। हाँ, चला, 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 आवा, चला।